कहाँ नाचत आवत हो? अरे, हमारा बेटा मर गया। सही में? हाँ। अरे, तब तो मिठाई उठाई मुँह मीठा करो यार। अरे, मिठाई हमने टेंशन न लेते। कैसे मरा हो? 10 तल्ला पर से कूद गया, पैर निकल गया, टकराई गया। अच्छा। हाथ गोड़ टूट गया, मुँह ऊपर हो गया। हाँ, तेरी। हेलो। हेलो। हाँ, फिरोज भैया। हाँ। जल्दी से आ जा पुराने अड्डे पे। अरे नहीं यार, मैं नहीं आ सकता, बहुत काम है अभी। अरे यार, एक बार फिर से रिस्क ले लिया। रिस्क? अबे रिस्क तो लिया था, डायरेक्ट खेत में आ गया। हाँ, जल्दी से आवा, जिंदगी का सवाल है, आवा जल्दी। पुराने अड्डे पे आवा। तो ठीक है, रो मत, मैं आ रहा हूँ, आ रहा हूँ। रुका, मोनू भैया के पास फोन लगाई थी। चंडुद्दीन, ओ बॉडीगार्ड, फोन उठा। अबे बॉडीगार्ड अंधे भी होते हैं, लंगड़े भी होते हैं, साले बहिरे कब से हुए? फोन मांग रहा साले, बॉडीगार्ड सैलरी लेते हो। हेलो। मोनू भैया। चुप। अरे पहले यार मीटिंग में हूँ, अंबानी आने वाला है। अरे यार, चाहे जौन मीटिंग हो, छोड़ के जल्दी से आ जा, जिंदगी का सवाल है, पापा घर से निकाल दे हैं। हाँ, जल्दी से आओ पुराने वाले अड्डा पर। ठीक, ठीक, आ रहे हैं। यार जल्दी बोला, बहुत काम है। फिर अपना यहाँ। अरे यार, मोनू कुत्ता का आवे दे पहले, तो एक साथे बताई। मोनू कुत्ता का आवे दे। बोल। अरे काहे मार रहे हो यार? का बता जल्दी बताओ, मैं मीटिंग छोड़ के आई अंबानी से, बता। अरे यार, पापा घर से निकाल दे हैं। कैसे? एक तो सरसइयो ना जामी, बड़ा दिक्कत बा, वहाँ तो ना आवा, जाई देखी कहाँ बाटे। तो ठंडी लागत बा, सारन पता ना कहाँ घूमत रहते, पता नहीं कहाँ है। देखी, घरा वरा देखी, घरिया कुल देखी। Oh no! अरे, कैसे कह रहे हैं, खेते में आज काम किया था? हाँ? चल खेते में काम में गिरा, कहाँ सरसों वरसों। हियाँ हुआ इंस्टाग्राम पर हरदम वीडियो देखा करे, लौंडिया खान फिल्टर, फिल्टर लगाओ बस। सुन नहीं के, चल काम कर, चल। हम खेतों ते काम वाम करे ना जाबे। कहाँ जाए का है तू, हैं? हमें जाके पठान मूवी देखा, वो गदर जाते हैं, मारे पर कनवा झूल जाए भर दे। इतना बढ़िया पठान मूवी गदर देखे नहीं है। जाती देखा है। मारे, हैं? ये ऐसे तैसे के पठान चूतिया है में काम, हैं? हम ना जाब खेतों ते अबे सारे रिलीज भवा पठान, ओकर विवाद चलता है। झूठ बोल रहा है, अरे झूठ बोल रहा है, हैं? दिमाग खराब। चल खेतों में हम ना जाब, जा। घास आज के बाद से ना, इधर लग, इधर। हाँ। आज के बाद से अगर दिखाई गया घर ना, उठा के फेंक, उठा के मर जाबा। भाग, चल, जा। भाग। तोरे घरे अब कौन कर? तो यही सब हुआ मेरे साथ। ये कितना हमें से कहिया बुलाया है? क्या करूं? इतनी देर में ना मैं 2 बीघे में खाद डालता। मोनू भाई, रोज का नाटक हो गया इसका यार। दिमाग खराब भाई। हैं? तोहरे चक्कर में अंबानी के हम मीटिंग छोड़ के आई, वहाँ फोन बटे वाला रहा, रिचार्ज होए वाला रहा, है? कितना फोन बढ़ गया, कास कास दुनिया कहाँ पहुँच गया उतनी देर में? फालतू काम में बजा ले आवे सबका, हैं? जैसी जिंदगी यहाँ चाहता ना, तेरे को यहाँ नहीं मिलेगी। यार, मुझे चाहिए, मैं दिन रात चाहे जितना मोबाइल चलाऊं, यूट्यूब पर वीडियो बनाऊं, इंस्टाग्राम पे वीडियो बनाऊं, सुबह सुबह 6 बजे तक मैं व्हाट्सएप चलाऊं, किसी को कोई फर्क ना पड़े। यस, ये मरवाए ना पड़ेगा। लेकिन मेरा बाप मुझे ऐसा नहीं जीने देगा, मुझे ऐसी जिंदगी नहीं चाहिए। मेरी चाबी। तुम्हारी चाबी? हाँ, भैया। हाँ, लीजिए, मैं जा रहा हूँ अब। हाँ, तो हत्या तो नहीं करेगी? हाँ? हाँ, तो हत्या तो नहीं करेगा? कोई पता नहीं, जान मारने दो यार, कोई। अरे, कौने दुनिया में आए गए भैया? इतना बड़ा बड़ा सेबिक पेड़ हिया कहाँ से गए? बिल्डिंग इतनी बड़ी कहाँ से आई गई? हमें का भवा रहा? कुछ याद ही नहीं, कहाँ हम आए हैं? एक आदमी देखा था, चलिए पूछी का हो। अरे फिरोज तू? अरे वीरेंद्र, 2 दिन से कहाँ गए रहे? ना बहुत तो ढूंढत रहे घरे। अरे गरीब, तेरे पास इतनी महंगी जैकेट कहाँ से आई? गरीब? अरे क्या हो गया तुझे? और ये क्या स्कूल ड्रेस में घूम रहा है? स्कूल ड्रेस है ये? हाँ। मुझे कुछ समझ नहीं आ रहा है क्या हो रहा है मेरे साथ, मुझे कुछ पता ही नहीं मैं कहाँ बता दो, 2 दिन से था वहाँ पे। पता ही नहीं मुझे, मैं कहाँ पे था, क्या हुआ था, कुछ नहीं, कुछ समझ में नहीं आ रहा क्या हो रहा है आजकल, कुछ पता नहीं। अबे चोर, चोर पकड़। पकड़ लिया होगा और इस चोर को तो बहुत मारेगा। अरे यार फिरोज भैया, तू चोर के साथ फोटो खिंचावा था, हाँ? अरे यार, चोर बोल, देखो, बाकी सर लगा, सर। चोर का सर कही जात है? ये क्या हो गया तुझे यार? यार, मुझे खुद नहीं पता क्या हुआ है, यहाँ चोर को भी सर कहते हैं। ऑटोग्राफ मिलेगा? नहीं, तो भाई, इतनी चोरी की थी ना, बहुत बढ़िया चोरी की थी। सर जी अपन आशीर्वाद दे दिए ना, हम भी। वाह, क्या मारा। जाइए आप, काम हो जाए। क्या? का होता है ये? का हो? चलो तेरे घरे चलता, पापा, कुछ समझ में नहीं आवत है। कहाँ रहा हो? दिमाग खराब बा तहार, है? दिमाग खराब बा? बेइज्जती करउबा हमार? हाँ? ऐसा नहीं, हम बताते हैं। अंकल जी, आप चूतिया हो। ये होता है संस्कार, हैं? पापा चूतिया हो। शाबाश। और कहाँ रहा हो तो सुन? पता नहीं कहाँ पड़ा मिला मेरे को। अच्छा, ऐसी बात रही है। जौन नाचत आवत हो। अरे, हमारा बेटा तो मर गया। सही में? हाँ। अरे, तब तो मिठाई उठाई मुँह मीठा करवा यार। अरे, मिठाई हमने टेंशन न ले। कैसे मरा हो? 10 तल्ला पर से कूद गया, पैर निकल गया, टकराई गया। अच्छा। हाथ गोड़ टूट गया, मुँह ऊपर हो गया। हाँ, तेरी शाबाश, तोहरे से कहिए सारे हाथ वाथ कटवा तो सुन, मरा बढ़िया, महू बढ़िया पढ़ाई उढ़ाई करी, मर जाबा तो बड़े खर्चा वर्चा करी बढ़िया से। बताओ के नाम रोशन होई। चला ठीक है, पार्टी में हम हुए, जा। क्या हो रहा है? जा, जा कुकुर, जा तू, कुकुर जा। ठीक है बेटा, तो सुन, जा पिक्चर उक्चर, मूवी वूवी देखा, ठीक है? हाँ, खेत में काम वाम करे जाए ना, हमार बेइज्जती करवाए ना, मार तमाचा से, ठीक है?